ए, कहत ही ना, लड़की आवे वाली बा, उ कायदे से रहे, और ज्यादा पूछा पाछा जिन, ज्यादा बोला जिन ना। हाँ, ई लुच्चा वाला बटन सटन कुल बंद कइला, है कि नाई हो? और का? अब हम कहे पहिले से लुखा हन तब। भाई भौजाई है, हम सब पहिले बताई देत है, नहीं तो कबो बताए ना रहे। हाँ। बरवा नीचे कर नहीं, बरवा ठीक बा। अब एकदम पैजामा बन जाबा का? नहाए का है ना? चंदन लगा। बरवा के नहीं। तो है, एस ख्याल बाटे। सोचा इतना फूहर बा, देखुअरियो के दिन नाई नहाए। बड़ा भाई वही समझाए पता ना, वो ना नहाए होई त वैसे पहने आए, पहन जाए। चाहे जवन हो, चुप रहे। पता नाई, लेकिन लड़किये नीक बा जाना। इतना समझाए, ठीक से रहे, गैन खूब मस्त बा। फोटो ना दिखा दे। अब हाँ, यही सामने देख ले ना। इतना जिन मगन हुआ, चुपचाप रहे। कहीं कहीं तक पढ़े है, कई दिए बीए उए तक करे है ना। हम तो 10वीं फेल है। 10वीं फेल है, जिन बताया ना। चला, ए आई लड़की के जल्दी लिया के आवा, लेट होत हम ऐसे के, कायदे से रहे ना। चुप रह। हाँ। ई तो कायदे से रहे, कुछ तो प्रॉब्लम ना। लड़की आए कि लड़की आए गई। अरे गजब, क्या मस्त लड़की है। अरे ससुर ठीक से बैठता ना। कैसन इतना झांकत है तू? कायदे से रहा, तुम्हें कहे रहे। निक बा ना? निक बा लड़किया? मस्त एकदम। जोड़ी बढ़िया से देख ला। देखे। हाँ। जोड़ी जमता। जोड़ी एकदम जमता। हाँ। इहे बा रची। तो हम कहत ही का बा? पातर बा रची। कौनो दिक्कत नहीं। पातर बा, सही बा एकदम। हम तो कहत ही ने, दन से बियाह कराए के। मस्त लागे। अरे, ऊ ना ये है, ई है, ऊ तो ओकर भौजी है। इनसे निक तो उहे बाटे, पातर खाइन इनसे के करे? हम तो उन्हें पसंद करत है कब्बे के। अरे अरे, नदी ग्यालू। वही देखे हम दूर से कि हाँ, इतनी मस्त आवत, हम सोची वही है। ऊ ना ये हईन। ए मारे इनका बियाह करे भैया। अरे, इनसे तो तू ही कइल हो इनसे। तू तो ना कुछ भी बोलत है, पूछ पाछ ला, कुछ पूछे कोई। हाँ, और का, पूछ तो हो पूछ ले बिट्टी। दुल्हा यही है। और ठीक हऊ? हे गूंग ऊंग है क्या लड़की? नहीं बोलत बा, हाँ कहे से। कहे पढ़े लिखे हैं? अच्छा, कहत ही लिखे दौड़े, काऊ कहे के रहा? पढ़े, हाँ, पढ़े लिखे हऊ? हाँ। कहत बा। जोर से बोल तू ना, का नाम हऊ? अंजलि। अंजलि। बेचारे पतेर के बा, आवाजियो ना निकलत। चुप रह, थोड़ पूछे दे। कै में पढ़त हू? तू अटक गए हो अंदर, आए। फाइनल। मम्मी के नाम का है बहनी? किरण। और पापा का? दया शंकर। दया शंकर, तई उठा। डोल का आवा। रे बाप रे, इनते हमहू से लंबी है इन्हो। आवा, बैठा। भौजी नहीं करा रहे हैं। करावत है, एकर देखत है। चुप रे। बातों कर रहे हैं। लड़की वैसे बहुत सभ्य बा। ई सरवा के रे भौजिया अपने नहीं आवता। ओ भैया, अपना तो इतना मस्त लिया है। मस्त हमें ना। पतीर के हेर दिया है, ऐसे भैंसी हम हेर देगा। अरे खाए पिए उहो मोटाई जाए। अरे, तई सहूर से बोला कर। आनी आए उड़ जाई लागत है। ना उड़ जाए। ना उड़ी, तई कैसे इतनी सभ्य बाटे। हाँ, देखे का कहे? इतनी सभ्य बा, नाव गाँव इतना फरारे बोले, डोल के देखे, कौनो पई ना आए लड़की इनकरे के थक सहूर ना आइने, हाँ। बोझा ढोवे ना आवे। फेल है। नहीं तो बड़ा पता बा। बताया। अरे तो तू ऐसे ही लबलबाबत जान जाए, बीए पास बा, मास्टराइन होए। बीए नहीं बताए है, पास बा, 10 फेल है। सिखाए दे, पढ़ लेब हम। अबे तक तो हम जानत रहे, वो 10 फेल है ने। 10वीं फेल भी? ए, 10 फेल है। बताई ना हो सबके। ऐसा भाई पाए है तोहरी नहीं, हम कभो ना पाए। सबके मोच ऐठत रहा था खाली, तोहे दिमाग अरे देवर हमार नगद बा। तू तो बसियान हऊ। बसियान हऊ? मोट के है नहीं इतनी। अच्छा, भैंसिया नहीं। एकदम अच्छे से देखा, एकदम अरे, त एक तो तोहे मेहरारू हेरत है, ऊपर समय तू भैंसियान, बसियान करत मेहरारू जना बार-बार हेरत इतना ससुर खर के मंगरे जिन जाए। हंसत है, देखा। मंगरे जिन जाए। ए भैया, वाह, देखा, शिल्पा हंसत है तो देखता न तू। हम देखे आए यही, हमार हम तो नहीं देखा था कब भाई के। ओनही से कइल तू। तू भाई सुनता है ये ना, एक हरकत रहे, कान जिन छजावत, मेहरारू नाई ज्ञान मेला में कान छेदाए लेहन। सही में भाई, तू सारे पागल है, त एका खपरा इतना अच्छा भाई है हमार। सुना, उ भौजाई है रे, ओकर बियाह बाप का करबा, उसी कह के? आई है जैसे बियाह करावे, ओके ना, तोहार भाई तोहरी ना एकदम। ए तो सबे देखत हैं। हमरे ससुरारी जाए सार, हमरे सड़ुआनी अपना नहीं जिन लड़त जा, लड़किया उस बतियाइले। फटी फटी जींस पहना है, पैसो ना दे है हमें, ले ली नगद के अपना। हीरो बा, तू रोज जौन नया लिया फार्क पहिनता है। ऐसे लगा तू ही देखे आए है। देखे आए। चला, चला, लड़की। गोदना एस गोदाए हन मेहरारू बहन नाम ऐसे। दिखाई चाहे रोहित बा बिना पूछे। बिना पूछे। और का? दिखाई रहा है ना ऐसे कहीं अबे नहुस कुछ बतियाल पूछ ला। अबे बतियाए, हम बतिया। हम कुछ पूछ। हे बिट्टी, आई मुरई उरई खाए के पाद ले तू, आ। अरे सॉरी, गलती से मुँह निकल गया। बिट्टी। अरे, अरे। गाना उना गाए ले। हाँ, निमिया की डरिया गाए ले तू। हाँ। ये गाय लेथिन। कहाँ वजिया आवत न करे तना, हाँ। ई का? गाना वाना गावा। ए बिट्टी, मुरई का अचार बनइले थू? वाह, देखा, इतना अच्छे से हाँ। कुल तू जौनपुर से आई हो, मुरई मुरई करे हो, दूसर कुछ नाहीं पूछ पावत हो। मुरई पराठा? हाँ। अच्छा। खाना वाना भैया जौन कहबा तौन एक से एक बनावत है। हाँ? हाँ। तब तो एक से एक सही हो। उहे रसगुल्ला एस बा। नाहीं हो, गुलाब जामुन एस बा। उहे बतिये कई होई। ककड़ी एस बा कि रसगुल्ला हेरत हऊ? ककड़ी ना, ऐसे काहे कह देता है, बुरा मान जाए। सरवा पागल हउ रे, के कितनो समझाए, तो हो, कुछ पूछ ला हमरे देवरवा से, देवरवा हमार मस्त एकदम। पूछ ला हो। कुछ पूछ तू ना। पसंद बा तोहई? अरे, ले। अरे। नहीं तो हाँ ही कही, हमें ना पसंद बा ना। कुछ दिखा है। ससुर भूजा है, नकोला नाई है, इतनी गोर मेहरारू पावत है। भौजाई के बात करा। पैसे वैसे तब भैया, कहीं तो दहेज वहेज ना ले, गाड़ी उड़ी ना ले। चुप रह। हाँ। पूछा। काम कौन करत है भैया? का काम करत बताओ? बीए पढ़े हैं। बीए पढ़े हैं। हम काम पूछत है, पढ़ाई ना है। अरे, पढ़ाई ना पूछत है। कमुआ बतावा रे तू। तबेला खोले है, ओमे बकरी उकरी चरावत है। बकरी चराए के नहीं दे देइत है, गोली वोली खेल लेइत है। अरे, ई का बतावत है तो हाँ यार, इज्जतिये धोवाई देबा। तबेला बा, मस्त। भैंसी के गोबर साफ कर लेइत है अच्छे से। अरे, यार, चुप रह, अब ए, सुना, तू कहा ना कि ऑफिस में काम करीत है। ऑफिस में झाड़ू लगाई लेइत है। तू इज्जतिये लाई लेबा। और कहाँ कहाँ झाड़ू लगावत है? अरे मारे। और जहाँ घरे ओरे में हमार भौजी करत ना है ना। हाँ, तो करे के ना पड़े। ज्यादा करे के ना पड़े। सही कहता हूँ, देवर हमार बहुत लतमरुआ बा। ये सोई रही तब चाय पाई जाही। तू हाँ बोल दा, हम कुल बर्तन वर्तन कुल मांज ले। तू ससुर वही चक्कर में पड़ा, हमें के करावत है, तू ओके कहत है, तू हाँ बोल दे। केहू देखा, हमें तो नहीं अकेले देखात है। इतना पतील के नाई बाही, अनजान बनबा ठोक दे बाही। हे देवर बबुआ, तू यार सेट करा, इहे एक लड़की मिली बा, बीए पास बा, कुल त तोहे आन्हर लूली मिलत रही। अपना ससुर 10 फेल है। नगद बा। कैसे मिलत कैले? छेड़ चरउबा। मिले ले लिए। छेड़े चरउबा। पैसवा दहेजवा के बात कही जाए। कहत ही ना हो, हमें त कुछ चाहे ना, जानत ही महतारी बाप है ना, भौजाई हऊ, त कुछ चाहे ना ज्यादा कुछ, वही जवन समाज में चलत होता ना। हाँ, एक ठे BMW गाड़ी दे दी बस। अरे चुप रहता भाई, तू बेचवा देबो उनका घर है। उनका है कुछ जिन कुछ सोच, देख बुरा जिन मान, सोच समझ किया जाता। अभी तोहार मेहरारू होता है, इनकर घर हम सब बाई ना, तू चुप रहा। तू चुप मांग ले, ललकी नोटिया जौन 2000 का। हाँ। एक पेटी मांगू, ज्यादा जिन मांगू। अच्छा, चुप रह। लालच तू चुप रहा अब। बुद्धि तो बा। कहत ही ना, कुछ हमें ना चाहे, तोहार से मजबूरी समझत ही। उहई टिबिया दिवलिया वाली ना आवतई, हाँ। एक उ दे दहू, फ्रिजिया ज्यादा गर्मी आवता, और इतना निक बाइन त हो फटफटिया एक ठे, बुलेटिया जवन आवत हाँ, खाली उहई दे दहू। बस, और कुछ और ना। का, कुछ नहीं। चला ठीक बा। जवन समझू, नहीं। जवन समझू 2-1 लाख रुपये, चैन अंगूठी घड़ी, तो समाज में चलता ही है नॉर्मली, तो हो भाई। और कुछ ना चाहे, समाज में यही कुल चलता। चैनिया एक है, इतना ही बड़ा बनवा देबू तब। एके वॉशिंग मशीन है। अच्छा, कहा था घर दुआरो कुल तोहरे नामे लिख दे। एक तो छेड़ बकरी चलावत हन, गोली डंडा खेलत हन, इनका हम अपन बहन बिटिया कुल दे देत ही और इनका चला हमका नाम से बुलेटिया छेड़ बकरी ना, ऑफिस में काम करत है। गोली कंपनी हवे हमार। ऑफिस में तो गोली बनाई है। झाड़ू मरवाई अपने केबिन में झाड़ू ना मरवाई ही मनई। अरे तो केबिन मरवाते खुदे कहन कि हम मारी थे झाड़ू। नहीं, तू गलत सुनू है। गलत सुनी ना। हाँ। तू गलत कही। इनकर ऊ गोली वाला ना है, गोली के हमार फैक्ट्री है। बंदूक वाली गोली की फैक्ट्री है। हाँ। ऊ वाला गोली खेलत हैं, उड़ा देत हैं ऐसे। हाँ, जौन मार गया था। हाँ। त ई त समाज गोली तहार देवरे लड़किया खबरे, खेले हैं। उहे तो। समाज में इतना नॉर्मली चलत, दू ठे बुलेट, एक ठे बुलेट और टिटिहरी ऐसा ही ने जाए के कौन काम धंधा करही? ते नहीं कहाँ बड़ा निक कहन है। टिटिहरी एस, टिटिहरी एस कहत रहे। अरे इतना मोट बेमस दुई अंजलि निकली ही। और का? इनकर के दुई जनी हो जाई इनमें से। देवर हमार बहुत नगद बा। देखे ना। 25 बीघा खेत बा और दुइये भाई हन। एक हम हई, आज ना काल सीधी सादी हई, एक ओरी परी रही त बिहान के जवन दुई रोटी देही खाए के एक ओरी परी रही। दे रहू ने। चुप रहते। तू तो मुंह खोल देता था, तोर बियाह करे बिना खूब बेचे यही। जवन अधियवा बोवत जाइत है। वही के बताई देब हमार। ओका बतावत है अपन। अच्छा, बताई, बताई। तो उहई ठीक बा, तब जवन एक कहा। हमरे थरवा बात बा। कहाँ का और बकने? जवन ड्राइवर हे बात पक्की करत, एक हे जवन रिमोट कंट्रोल हीरा वाली अंगूठी उहई दे दे। चला, अब हमरे पे तरफ से बा, अब इनका दुनू जने ई नाहीं बोलत है, नहीं बोलत है, चुप रह, पसंद वाला बतियाए ले। बतावा तो हम बिट्टी कुछ। बतियाए ले जा। बोला हो, शर्मा जे। ठीक बा, अंगूठी के दे दे। अंगूठी दे दे, अच्छा। हम तो मजाक करत रहे। दे दे। कहाँ पहिने है? हुआ के दे देता है। निकर बहन ला, निकाल ला, दे दे। हे बहिनी। बहुत ससक गई। बहुत दिना से पहिने हईन, मोटाई गईन, ससक गईन। चला दूसरी दइया दे देब, रहाई दे। जिन निकाल। जिन ना निकाल। निकलत हो। जाए। का हम दीदी। निकारी देखी। अरे ना निकले हो। देखत है ना, निकरे कैसे ना। अरे, देखत है, अंगुरिया तोहरी ना आवत हईन। कहो भैया। ओए माई हो। ए भैया। अरे। ए। कैसे तो ससकाए ले हे, अहू ना निकलत बा। बाप रे। जल्दी से निकल के। समझे। देखत निकल हो, चाँप के निकालत हईन। ओए माई रे। अरे मारे निकालिन लिहिन। ला हो, तब अपने हाथे से पहिनाई दे। रिश्ता पक्का होई तो। तो अंगूठी ना लिया रे, बाप नहीं दे दी। दे भाई, दे दे, हटावा। निपोर के भी। आवा, हथवा दे। आए भैया, इनसे बियाह करे, बार बार भुलाइन जात है तू। इनका पहिनावा। पहिना दे। नहीं। पहिनावा, अब जिन सोचा समझे। पहिनाई दी। हाँ, अब तुरंत पहिनावा, देखा, बुलेट। ओढ़ ओढ़ गए तो हम हेरे ना जाबे। हाँ, अब जल्दी से पहिनावा, हटावा। पहिनावा, पहिनावा। ना जाता का देखी? या ढीला बा, गिर जाए। गिर जाए हो। जाए रहे दे, दबा तो अगली दाई आउब ना, त तोहे लेहे आउब, हाँ, जानो? जाए, कौनो बात नहीं। ठीक है, त ऐंठ के लई लिहिन कैसे देखा, हीरा का अंगूठा। हे भाभी, कहते पादू का? चुप रहता देवर तो हम। देखा था यार, नाम खराब करना आए थे मुरई खाई थे। धीरे से पाद। जौनपुर खाओ के मुरई। पाद देहस बहिनी गन्ना दूसरे पैसे का। गन्नात ना थोड़ा मुरैये जौन खाए रहे। ए बिट्टी का पाद दिहू। ऐसे अरे आवा चली। हम ना करे हैं। हम तो ना तो पादू बहिनी। अब एरे कुछ बोल है। हाँ। जाए। पता नहीं मोटकी इतने पाद पाद गन्हवाए देहे बाटे। मुरई सही में खा रही क्या जौनपुरवा वाली? चलो, हमरे से ऊपर नाम लगाओ। एक तो इतना करिए कब्बर रहन, आए रहन, गोली खेलत रहन है। कहाँ गोली खेली, झाड़ू मारी थे और चाहे बुलटिये, बुलटिये ना उनका आग दे देबे। रहा दे तू। तो का निक रहन कि नहीं आयो? का कही, हम मुँह पे तो कही ना सकी कि निकहा, मतलब ना निकहा। तब तोका पसंद बा कि नहीं आए? ठीक बात है। सही सही बताए, नहीं तोर भैया हमका ना भगाए देही घरे से। जाए दे, दूसर लड़की देख। दूसर देख जाए? निक ना ना? ऊपर से अंगूठी मांगत रहे, कैसे? हमहू के निक ना, दकेस हमका बड़ा ताड़त रहा, ओकर समझ ना ही आवत रहा। जौन अंगूठी मांगत रहे, कैसे? हाँ, अंगूठियो देखा तो बहनी निकाल ले हाथों में से, दुबरवो छोड़ ली हिनोन। इतनी ललचाही यहीं।